तो गए हैं लड़के, अब हमें दखिनाही से नंदियउ। अब जहाँ जाए के बूढ़ा से आग लगइए, तहाँ तुरंते आइ गइए छटर पटर लड़े, खाहू न देहे हमका। नम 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 नम, ये बड़ा नीक बना बा पकौड़िया। अब बनी काहे ना, अपने हाथे से बेसन ओसन फेंट के अच्छे से कढ़ाई में फ्राई करेन है ना, अपने हाथे से बनाए हैं, नीक काहे ना रही। आज तो खाना हम बनाए हैं, अब्बे देखा हमरे बनवाए, मांग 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 इतना खइहैं और चाट चाट के खइहैं। ये दखिनहा बहिनी। का हुआ बड़की जिज्जी? ये बहिनी, गटई में अटक गए बा, तनी पानी डाल के दे दे एक लोटा। अरे बड़की जिज्जी, धीमे धीमे खा, कौनो जरूरी है एक लागे लील ना। आवत है हम पनिया लेके आवत है। देखत है दखिनाही घुघटारी का। अम्मा, ए अम्मा। का भरमवा, हमार बिटिया काहे इतना जोर जोर हम्मे बुलावत बा? लागत है दामाद जी फोन उन कइके बिगड़े तो ना हमरे बिटिया के ऊपर। का बात है चंपा बिटिया, का भय? का भय बिटिया, काहे इतना गुस्सा में है तै? ए माई, गुस्सा में ना रही तो का करी? अरे बतइबू कुछु, दामाद जी कुछ कहिन है का? अरे अम्मा, तोहरे दामाद जी का हमें कहिए, तोहरे पतोहिया जौन है ना, उन्हें हमें कहिन है। उहे तोहरे पतोहिया है, उनके जाती हम सुख से नैहर में रह पाइब माई? अब हम जात हई अपने ससुरे, अब हम ना रहबो हव इहाँ। अरे बिटिया, चिलरे कथन तू कथरी छोड़ देबू? तू अब काहे जाबू? तू ना जाबू, उनके सबके बनावा ना होए एको कुछ, कुल हमार बनावा होए। कुल हम बनाए बिगाड़े है, मलकई हमार चलत बाय। आ तू भौजाइन के चलते चली जाबू ससुरे? बतावा तू का कहिन है, अब्बे बताइत है हम। अरे राम रे राम, ई तो हमार बहिनिया अला नाहक बात के बतंगड़ बनावत ही, तबे तो हमार मोटकी कहबे करत है। आज 10-12 साल से हमें समझावत है, कहत है कि तोहार माई बिटियन खातिर मारत हिन, हमरे ताईं नाही। देखा कैसे हमार बहिन तनी बतावत बाय तो एकदम राई के पहाड़ बनाइ लिहिन। हमार मोटकी जब आइ के रोए के बिलगत के कुल बतावत है तो ओके एक बात ना सुनतीन हमार माई। अरे हमार माई, ये जान ले कि हम तोहरे मारे खाली रुकी रही थे। जइहे तू न रहिबू ना, समझ लगी हम नैहर एकदम त्याग देब, त्याग, हम कबहूँ एक कदम न रखब, ये जान ला माई। तू चुप रहा, रोवा ना, पहले तू बतावा का कहिन है। अरे माई, हम का बताई, बड़की भौजी नाश्ता बनाए रहिन, पकौड़ी छाने रहिन, खाब बनावत रहिन है। हम गए कि जौन भौजी नाश्ता दे दे हमरा सबन का, हमहू बड़की दीदी और माई का, हमरे लोग दतुन मंजन कइ चुका है, जाई खाई लेई। जौन जौन गारी दीन माई हमका, जौन जौन गारी दीन, अगर तू सुने हो तो तोहरे काने कीड़ा निकर गए होत, ये जान ला जौन मेर गारी हम्मे दीन है। तब हम कुछ बोले नाई माई, कुछ बोले ना, हम कहे, "चुप रहा भौजी, का करे बात के बतंगड़ बनावत हू, दे दे जाई नाश्ता कइ लेई, 4 दिन का आए ही, ओके बाद हमरे लोग चली जाबे।" तो कहा दिन भाई जब हजार गाड़ी जा भाग, ऐसे दीन ना माई। चैला से मारे कहेन, बतावा माई, हम आए हैं नैहर में चैला से भौजाइन के चैला से मार खाए। हम जात हई अपने ससुरे, चाहे वहीं दुख पड़े चाहे सुख पड़े, वहीं हम अपने ससुरे रहबे, अब आइब ना हम। अब हम नैहर कभो न आइब, चाहे मर जाब, चाहे जी जाबे। खाई के जहर मर जाऊब, लेकिन नैहर कभो न आऊब। सही कहत हई माई, सही। अब हम कभो न आइब। या माई, हमका पठाई दे अपने पतोहन का लइके रहा, हमरे सबन के आए से तोहरे पतोहन का सकियत होइ जात है, सकियत। हमका पठाई दे, तू यही अपने पतोहन का लइके रहा। ए बिटिया, अबहिन कुल हमार बनावा बा, तोहार जेतना मन मर्जी कहे तेतना तू रहा। अब्बे हम उनका बताई त भैंसिया मोटका उनका। अरे माई, का करे, हमरे जातिन अपने पतोहन से तीत होबू। अब ये कहिए गए आग लगाई दीस। जाए दे रहा दे, अब का करे, अपने पतोहन से तीत होबू तू। ए बिटिया, तू टेंशन ना लिया, चाहे जौन कइले हैं बिटियन का ना छोड़ब, उनके सबका भले छोड़ देब, ज्यादा बढ़िया तो लाठी उठाई मार मार के निकाल देब घर में से, बताई दियत हई। जाए सब आपन भतार लइले, हमार घर छोड़ दे, देखी त कहाँ जाई के रहत हैं सब जनी। ये तो हम चाहित है, ये तो हम चाहत रहे भैया बहिनी लोगन कि जौन हमार माई हमरे भौजाइन का मार के निकाल दिए, हमरे तीनों बहिन के नाम खेत लिख दिए। जौन बहुत हमार भौजाई लोग बहुत बड़ा थी, नहीं इतरा थी ना, बहुत आसमान पे उड़ा थी, तब इनके सबके समझ में आवे। कटोरा लइके जब बैठे। तीर एकदम निशाना पे लाग है अब की। ये बिटिया रोओ ना, चलो अब हम उनका बताई थे यही लागे। जा माई, लेकिन जौन हमार नाम न लियो, चल थई हम दुरवे बैठा, जौन तोहार मर्जी तौन तू कहियो, हमार नाम न लियो, ठीक बाटे? हाँ, तो चलबू तो बिटिया सथवा। अरे दादा रे दादा, ई हमार बहिन झूठे बात के बतंगड़ कुल बनाए के एकदम फैलाए दिहे बा राई के पहाड़। अब का करी, बाहर हमरे साला के बेटवा भई बा, जाए के रहा, हमार माई जाहियो न दिए, ई लागत बा। अब का करी, सोच बनमारी, सोच कौनो प्लान सोच। बहुत भारी संकट आए बा हमरे ऊपर, हमरे मोटकी के ऊपर, जाई जल्दी। ए बिटिया, ला मोटका सोटवा, आओ चल। हाँ, चला माई, हम लावत हई तोहार सोटवा। अब हमार माई किहिस हमरे मन के काम। खाई के जहर मर जाब, ये माई ससुर में ना जाब। नैहर में बैठे बैठे खाई थे, तो के ससुरे में जाई। इतना पकौड़ी खाई है, लेकिन अबहीं लाई ना घुघटा रही एक लोटा पानी के, ना लाई एक गिलास लिए जाई। जैसे निकारे तैसे जौन है बैठ के एक थरिया खाए ली पकौड़ी, और अपना चली गई घुघटा रहा। जैसे हम खाए बैठे अटक गए तनी भे पानी कहे, तब तक पानी ना लाई के दिहिन हमका। अरे झिनकुआ के माई, अबहिन तक तू खाए ना भाई, अबहिन तक तू खाते है हो। अरे मोरे दादा, ई मोरे बनवारी का का होई गवा? बहिन बनाइन खमाइन, इतना खुशी मन से बाहरे गइन। अरे का तनी भर में होई गए, इतने तेज से रिसियाई गइन। अरे का बा झिनकुआ के बाबा? अरे का बताई, जौन तोहरे सबसे बहिनी से झगड़वा भई ना, माई से जाए के आग लगाए दीन, माई आवत है इन सब का निकारे। अरे हम जानत है तोहार बहिन जाई के आग लगाए दे है। अरे का बताई, नंदिन के जाते गुजारा न होई हमरे सब का ये घर में। का बताई हम, तोहरे भैया के बेटवा भैया बुलाए रहीन है, जाऊ ना मिलत रहा, चला यही लागे निकर, चला निकर। का बताई, जरे जाए भूख लाग रहा, कहे ला तनी से जौन चार ठो पकौड़ी खाई के पानी पी ले, अब वो ना करे के मिली। अरे यार, खाए खाए भैंस भय है, वो अबहिन कहत हऊ कि खाए ना है। चला वही राही में समोसा वमोसा खवाई दिए भाई, नहीं तो अब्बे अम्मा आई जाई तो जौन है जाहू न दे, जाहू के न मिली, अब्बे कुल राई के पहाड़ यहीं बनावत जइहैं। हाँ, हाँ, चला हमार सही है, चला ठीक बा। दो चार ठो कपड़ा उपड़ा धइ लेई तब चली। हमरो दुई ठो कुर्ता पैजामा धइ लिहू, नहीं तो उहाँ गर्मी लागी, गर्मी में पसीना निकरी तो जौन है गंधाए लागी शरीर, तो का करबे, उहाँ रही कपड़वा तो नहाए धोए लेबे आपन। हाँ, हाँ, ठीक बाटे। आपन न धइ पाउब तोहार जरूर धइ लेब, आपन धइ पाउब तो चलब अपने भौजी उजी के पहिन लेबे। अरे मोरे मैया, जिज्जिया बड़कऊ जात हइन देखा। हाँ, हमरे और ललका जिज्जी के बारे में एक दाएं ना सोचिन, एक दाएं। अब चलत हई हम ललका जिज्जी से बताउब। चलत हई भैया यही लागे तुरंते बताउब। चला, चला, जल्दी चला, देर ना करा, चला, जल्दी से निकर चला, नाही तब्बे निकर ना मिली।